नाहीं, नाहीं प्रधान जी, नाहीं। सुनो, हमार बात सुनो, तू हमरे बगिया में नलका लगवा दियो, नहीं जान लियो हम वही कइ लेब आत्महत्या, तोरे ऊपर लाग जे जीव हत्या के दोष, हाँ। और तू जीवन भर प्रधानी जितबो ना। अरे लेखपाल सेक्रेटरी काव लइहैं? सुनो, हम तोरे के यहाँ पाँच शीशी दारू, हाँ, और 5 किलो मीट हम भेजाए देत बाटे। मन कहे तू धइ लियो, और मन कहे सेक्रेटरी प्रधान सबका दइ दियो। हाँ, हाँ, बस हमरे हुआँ नल लगवा दियो। दारू पिए में कतनी दिक्कत हो तो तुम्हें पता है, तुम्हें जनता क कौनो ख्याल ही नहीं है यार। ई बताओ प्रधान जी, हम गाँव के सम्मानित व्यक्ति हन, अगर हम डब्बा में पानी लइके दारू पिए, अगर हम बगिया में जाबे, तो ई बताओ हमर इज्जत के थू थू होए कि ना होए? सबही यही समझे कि ये झड़हा डब्बा में दारू पिए जात है। अब बताओ, हमार बेइज्जती है। हे, हे भैया, हे चोर भैया, अरे बहुत इम्पोर्टेंट बात रहा भैया, दइ दियो मोबाइलिया हमार। हे भैया, हे, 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 हे चोर भैया, दइ दियो हमार मोबाइलिया। हे, हे, हे भैया, वो उन्हीं के पीछा करते हमार मोबाइल लेके चला गए। 70,000 के मोबाइल भाई खरीदे न गेहूं बेच के। चलते हमार मोबाइल लेके गए। वो सब ठीक बा दादा, उनका भैया काहे कहा था? और रिश्तेदार हुए का? अरे हम कहन थोड़ा अदब से नाव लेबे, हो सकत दइ दे मोबाइलिया, गर्ज पड़ो गदहा के बाप कहे के पड़त है। चलो यार। तो टेंशन ना लियो दादा, ये जूता के भूखा है। हाँ। इनका बिना जूता मारे ना, ये दे है ना। हे! हे भैया, या, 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 इधर, इधर, इधर। इधर का है, इधर का है। हाँ, हाँ, हाँ। आज तोहार मोबाइल मिले दादा। हाँ, हाँ। आज चाहे खून के नदियाँ बह जाए। हाँ भैया, हमार मोबाइल दवा दो, बहुत इम्पोर्टेंट बात है। पकड़ कलरिया, मारा वही भुभुनवा पर ये घूंसा। हाँ, भैया, मोबाइल दे दे। जल्दी से। रुक तू। रुक तू। चोरी करबो तो दिन दिहाड़े हो। यहीं रहे ना दादा? हाँ, हाँ। इधर आओ, इधर आओ, बैठ इधर, बैठ। ये बताओ, दिन दिहाड़े चोरी करबो तू? अतना मन बड़ होइगा हो? बुढ़वा जात ही जौन है, 25,000 के गेहूं बेच के फोन लेहिन, तू फोन चुरा लेबो? निकाल फोन, निकाल। दे इनके फोन। यानी मारे नब्बे नहीं सुनाई पड़ा। निकाल फोन, नहीं तो बस हम तुम्हें दे फोन दे। साले का दिन दिहाड़े चोरी करबो हाँ तू? तुहें जूता लाए काट डाऊ, जूता लाए। हरामी साले कुत्ता। ले दादा। फोन। भैया हो, जवन कुछ लेहे हो, सब ओनहिन का दइ दियो, नहीं तो यहीं से अटिया पतिया सब निकाल लेबे। समझो कि ना समझो? पेल दी? सब कुछ दे दियो भैया। मोबाइल लाओ, गाड़ी की चाबी। ठीक है, 55। चलो, ओका रख लियो तू। अरे, धर लियो, दारू पिए के बाद यार, 55 बना के खावा जे। अच्छा, हाँ, रखा, रखा। और का रखे हो? तेरी, एक मोबाइल और है। ओहो, महंगी वाली। हाँ। पर्स। काफी भारी भरकम पर्स है। ओह, फुल है। वाह भाई। और कुछ है? और कुछ नहीं बा? कपड़ा निकाल ली का? नहीं, रहा दो, कपड़ा सपड़ा नहीं। जाओ, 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 जाओ। भागो, भागो। भागो ना, चक्कू ले यहाँ देखत हो। भाग। भैया कुछ कहत है, भागे का? भाग। ना भागब। ना भागो सारे, हम सब जाइत है। ए, तनी एका पकड़ो। पकड़े रहो, ना चकुइया भोंक देबे। रुको, रुको, काहे भाग जाता हो? रुको, ले लियो दो चार डंडा। मूड हमार अपसेट बा आज। धोखे से सबही लूटे हो हैं हमें। साला भलाई के जमाना नहीं ना, बुढ़वा समझ के हम मदद कइ दिहन है। दोबारा देखा परे, गोड़ हाथ तोड़ दिए तोहार सबके। कमजोर ना समझियो, बड़ी ताकत बा हमरे। तोरे सस का 10-10 जने के संभाल ली हम। धोखे चक्कू रखे हो ढोड़ी पे, हरामी। जैसे भैया तमकुइया खाए से ना पायरिया वायरिया नहीं होते, मुँह नहीं गंधाते और दाँत वाँत नहीं सड़त, यही के मारा खाई थे, बाकी हमें कोनो खाए के शौक ना है भाई। हाँ, हाँ, हाँ। वह देखो, ललनवा के दतवा पिरात रहा, तमाकू खाला के मिट गवा। हाँ, मिट जाए भाई। हाँ, हाँ, हाँ। और हे, लल्लन से याद आवा, कल लल्लन के मेहररुआ गए रही बियरन लगावे। भैया, हियाँ ले एकदम लंगियान रही, ठीक है? और भाई, पानी थोड़ा भरा है तो जरूरी है हियाँ तक चढ़ा लियो और घूम घूम तब बड़ा। मुँह ना दिखाए पारे। बाकी भैया यार, कुछ कहुआओ ना हो, जान लो जुग जमाना बहुत खराब है। तू हरिया का करे गए रहो, मेहररुआ का ताके झाँके? अरे, ऐसी बात ना है, जैसे खेते बारी कर हम देखे, तो हम पहुँचे ना, ऐसे मेढ़े बैठ गए, सामने देखित बा। अब एक से एक सीन देख के दिमाग खराब हो जाए। लेकिन हे भैया, उनके सब अतना बैठ के परपंच करत हिन ना कि धान कम लगावत हिन, अपने सास के बुराई हुए, अपने पतोह के बुराई हुए, अपने नंद के बुराई, मार परपंच पे मार परपंच। हाँ, हाँ। हे, लेकिन चूना कम मिलायो यार, हाँ? होई गवा? ई साग खा के थुक गए हो। तेरी ऐसी तैसी मारी। कनवा में भर गया हो, पोछो। हाँ, अखिया अखिया में भर गया भैया। ले पोछो। पहचानत हो का? हाँ, पहचानित है हो, वही तो आज जेकर मेहररुआ दुकनिया चलावत सुंदर सुंदर है, नहीं वही? अच्छा। चौराहा पे, हाँ। 5 रुपया सारे कमला खाए के थूक दई है जहाँ पे है तहाँ। जाओ घबरा, तुहूँ कुछ नहीं पता बाटे। कमला अटई, बाबा अटे, 1 रुपल्ली खाए हैं। अरे हाँ, मुद्दा ई ना है काव खाए हैं, मुद्दा ई है कि ससुर थूकिन काहे का यहाँ। हाँ, वो तो ठीक है, लेकिन कमला खाए होते तब वो कही, "चलो कमला खाए थूक," बाबा खाए थूक दिए मेरे ऊपर। ये बदला लिए एक गबर दादा। हाँ, तो चलो हम सुनो बताई। हाँ। ये कहूँ मिले दिखाई जाए। अम्मा, अब अमवा में पहिले स्वाद नहीं रहत है। अरे, यही मोदिया हैजा काटे के कारण बच्ची। अब इहाँ मोदी के कौन गलती? गलती नहीं बा तो? अरे, मोदी घर घर जब लेटरिन बनवाए रहिन, अब केउ खेते में हगन नहीं जाते, तो आम में पहिले स्वाद कैसे रहे? जाओ अम्मा, तू यही सब बात करा तू खाए के समय। कपार फोड़ डारी। बहुत गुस्सैल हन। जब हमरे गुस्सा लाग जात तो अपने बाप के नहीं सुनी। का भाई गंधौरी माछे भुनभुनाता हो? आज हमरे खोपड़ी खून सवार बा का जान लेहो। आज दुई जने खून होत हमरे हाथे से। और खून होत तो जाए जेल, होत हमें फांसी और तू हो जाती विधवा। और ये बताओ, आधा घंटा से फोन करे, फोन काहे स्विच ऑफ हो तोहार? और कस पैदल ही आवत हो, गाड़ी कहाँ है तोहार? चोरी होइ गए और का होइ गए। ये जमाना में केहू मदद करे वाला नहीं है। एक ठी बुढ़वा रहा, ओके फोन चोरी होइ गा है, सबई बुला के लेके जंगल मा, वो हमार फोन छोड़ लिहिन, गाड़ी छोड़ लिहिन सब। गुस्सा हमें बहुत तेज लाग रही, हम खून कर दी दोनों ने के, चला जाए जेल। लेकिन बस तोहार दुजनी के मुँह देखे नहीं किहनी करम। हाँ भैया, हमें भरोसा है कि तू खून कई देते हो। तोहार बबुओ ऐसन रहे, सुबह उठते तो दुई चार खून कई के तो खाना खाइते। और सुनो, अगर वह पी लेते, हाँ, पूरा गांव उनसे थर थर कपते गांव। तोहार बबुओ बहादुर रहे, तुहू बहादुर हो। हाँ। हाँ, बहुत बहादुर हैं, बहादुर हैं। बितुइया देख ले तो भागे लगत हैं, बहादुर हैं। और रहे बड़का बहादुर, गाड़ी और मोबाइल तो सब हेरवाए आयो, अब ई लठिया लेके कहाँ टहरत हो?